हमार बड़की जीजी, का हाल चाल बा? अब का बताई रे ललकी तोसे अपने जियरा का हाल चाल। इतनी बार हम बहुत मुसीबत में जियत हई, जब से हम पतोह ले आयल हई। पतोह ना लाल हई रे ललकी, विपत का नगरी लेके आयल हई। अरे हमार बड़की जीजी, यह गव काहे बोलत हो? अरे बहुरिया पढ़ी लिखी है, समझदार है, अमीरे घर का है, तोहरे मड़ई में आइल बा टूटल फूटल घर में, तबो तू कहत बाटू कि विपत के नगरी आइल बा। अरे ललकी त ना जनबी रे, जवन उ बित्ता बित्ता भर कपड़ा पहिन के पूरा गांव में घूमे ले, एकदम बेइज्जती करवाए नवती, एकदम नाक ही कटाए नवती बाय। अरे ललकी, हमें देहाती बहुरिया चाहती रहली, शहरी बहुरिया ना चाहती रहली है। जनती है रे ललकी हमार, हमें देहाती बहुरिया चाहती रहा, शहरी बहुरिया ना चाहती रहली। जनती है अपन सबका काम बा, खेती बाड़ी काम बा, गोबर पानी उठावा, बाला छांटा, भैंस गोरू देखा। ललकी, ओके खाली हर रोज बजारे जाए के चाही, केतना ओके बजारे जाए के चाही, रोज कही मम्मी जी जा रही हूँ बजारे। एक बात कही बड़की जीजी, बुरा नहीं मानिया। बोल ले ललकी, काहे हम बुरा मानब, बता। अंत शहर का बहुरिया है, एक एक बित्ता कपड़वा पहिने ले ने बड़की जीजी, उहे देख के हमारो पहिने के मन कराला। एक एक बित्ता कपड़ा देख के तोरो पहिने के मन कराला, का तोहू लाज शरम धोए के पी जाबी, अपने बूढ़ी बूढ़ा का कैसे जाबी पहिन के रे ललकी? जानत रे ललकी, हमने भारती नारी है, भारती नारी, हमने अपने साड़ी में रहल जाई, साड़ी में। सही कहा दियो हो बड़की जीजी। आंटी जी नमस्ते। बहुरिया तोके केहू के नजर न लगाया तो बहुत नीक लागत है। Thank you aunty जी। एक आप ही हो जो समझती हो हमें, नहीं कोई समझने वाला तो है नहीं हमें। ये मोटी मेरी सास है, ये तो बिल्कुल नहीं समझती, बोलती है मुझे एक एक बित्ता का कपड़ा पहन के पूरे गांव में घूमती है, हमारी पूरे गांव में इंसल्ट करती है मोटी जो है। देख ले ली रे ललकी, अब देख के तोर जीव जुड़ाइल कि ना? अरे हमार बड़की जीजी, तुहू जवनी हऊ, का गलत कह देहले बहुरिया? अरे हमार बड़की जीजी, तुहू जवनी एकदम पुराने जमाने में बहिन जियती बाटू। का रे बहुरिया, का कर बाजारे जाती है? का लेबी बाजारे में जाए के? मम्मी, मैं जा रही हूँ, आज मार्केट में जा रही हूँ तो मैं सोनार की दुकान पर जाऊंगी, आज मुझे कुछ काम है सोनार की दुकान पर। हाय रे मोरी मैया, ई जाती है सोनारे के दुकानी पे हो मोरे राम। ए बहुरिया, हमहू के आज बजरिया लियावले चल, आज हमरो मन करत है बजारे जाए के। चलिए आंटी जी। मम्मी जी, आप भी चलेंगी? अगर चलना हो तो चलिए। बहिनी, हमें लोगन तो जाही के परी बजरिया, अगर हम जाब ना तो हमें पता कैसे चली कि का खरीदले हवे? अब कहाँ से पवले है सोना चांदी खरीदे खातिर? ई कुल तो देखा झांका ताका लखा जाही के पड़ी हमें। आखिर तो हम सास हई, सास। हाँ रे बहुरिया, हमहू चलब बजरिया। मम्मी जी, आप भी चलिए, आंटी जी, आप भी चलिए। मार्केट में आज जितना खर्च होगा, आज हमारी मम्मी जी देंगी। तो बहुत खुश हैं, आज हमसे झगड़ा भी नहीं कर रही हैं, देख लो सभी लोग। ओए रे मोरी मैया, हई देखा आजकल का बहुरियन कयत हुआ अखड़ा। ठीक हो बड़की जीजी, चला बजरिया। बहुरिया, अगर अंदरवा कौनो नया मॉडल का कपड़ा उपड़ा धइले होती तो हमें दे देती, आज हमहू चलित बजरिया पहिन के। क्यों नहीं आंटी जी, अभी लाकर दे रही हूँ। आंटी जी, आप कितनी अच्छी लग रही हैं। अरे ललकी, ई कौन पोशाक पहन लेली रे? बित्ता का ढोरी ओढ़ी लौकत बा। जो, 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 दूसरा कपड़ा पहन के आ, जो। अब देख ले हमार बड़की जीजी, पहले नहीं हम निकारा बनाए। हम पहने नहीं, तोहर का जात बा, तू पहन ले। अरे ते इतनी मोटी भैंसी हो, तोहरे जींस टॉप होबे ना करी तो पहनबू का? हमार इतनी पातर के कमरिया उमरिया, हम पहने ले हैं जींस टॉप, देखती हो बहिनी लोगन केतना नीक लागत बा। आ मोटकी देख के अंदरवा से सुलगत बा, एकदम जरी के आन्हर होई जाती है। हम देखी देखी सोचत बा केतनी नीक लागत है, बजरिया में तो हमें के पूछबे ना करी। बजरिया में सब खाली बहुरिया के और हमें ताकी, मोटकी भैंस के ताकी, जैसे 80 साल के पुरनिया लागइले। मोटकी अगर सथवा में ना जात तो सही रहत। अगर तोर ललकी ने ऐसे पहिन के जाए के मन करता तो पहिन के जो, हमें कुछ मत कहो, ठीक है? हम भारतीय नारी हैं, हमें अपन पोशाक पहिनब, अपन साड़ी पहिनब, तोरे कहीं नंगी पुंगी ना बनब। ठीक है आंटी जी, अब चलिए। का रे बहुरिया, का तोके चाहिए? आइए ये बजरिया बताई दे। ए मम्मी जी, आप इतने समय तक वेट की हैं तो थोड़ा और वेट कर लीजिए, अभी पता चल जाएगा मुझे क्या चाहिए। आंटी जी, मुझे कंगन खरीदना है। अरे बहुरिया, तोके कंगन खरीदे के है, कहाँ से इतना पैसा लाया आई है? आंटी जी, मैं अपने मायके से लेकर आई हूँ। मम्मी जी, आंटी जी, आज मैं सोनार के दुकान पर 2 लाख रुपया लेकर आई हूँ सोना लेने। ओ रे मोरी मैया, बजरिया में 2 लाख रुपया लेके घूमत या, ओ राम, अब्बे कौनो आ जाई जहाँ तो चोर हो रे। हाय रे मोरी मैया, हमन के मारो नाई पैसा चोरा ले जाई, अब का करो हो मोरे राम। मम्मी जी, आप इतना डरते क्यों हो? हमें कोई मारेगा भी नहीं और पैसा भी नहीं चोरी करके ले जाएगा। मम्मी जी, सारा पैसा मेरे फोन में है, मैं फोन पे कर दूंगी या गूगल पे कर दूंगी, जो ये चलाता होगा वही कर दूंगी, मैं अपने फोन से पैसा भेज दूंगी। आप चिंता मत कीजिए, आपका जान नहीं जाएगा मम्मी जी। देख लो हमार बड़की जीजी बहुरिया कितनी समझदार है। हमहू अपन बड़की जीजी बहुरिया शहर के लेके आइब। वाह रे ललकी, ओए तोरे करियावा करौछावा पे शहर के मेहरारू आई। ठीक, अच्छा बहुरिया, जो लेवा को ले ले, लेके चल भाग चले से। मैडम जी, आप सभी को क्या चाहिए? अंकल जी, मुझे कंगन दिखा दीजिए जो आपके दुकान में सबसे अच्छा हो। ओह रे मोरी मैया। आप सभी देखिए, इसमें से मैं कौन सा निकालूं? मम्मी जी, आप परेशान मत होइए, मैं दीदी के लिए ले रही हूँ। अपनी दीदी खातिर रे, अपनी दीदी खातिर? नहीं मम्मी जी, जो आपकी बेटी है उनके लिए ले रही हूँ। सही में रे बहुरिया? हाँ मम्मी जी, दीदी की शादी बढ़िया आराम से कुर्सी लगा के बैठल है, हम अपने बहुरिया के हर काम करके देबे। हमार बहुरिया कितनी अच्छी है, आज हमें पता चल गया। आप लोग आपस में बात करते रहेंगे कि सामान लेंगी? अंकल जी, आपके दुकान में जो सबसे अच्छा हो, हमें पैक करके दे दीजिए। जब तक बहुरिया ललकी बतियावत हैं, तब तक हम अपने बिटिया खातिर कुछ और चीज चोराई लें। अगर दीदी बहिनी लोगन ने हम कौनो भी गहनवा का चोरी कई लेबे ने, त हमरे बिटिया को इतना ढेर हो जाई हो, ढेर हो जाई, चोराई लेत हई हम। मनैया बहिन उधरे बतियावे में बिजी है, इधरियन से चोराई के ब्लाउजिया में धई लेत हई, हमें मजा आ जाई, मजा आ जाई, मजा आ जाई। मम्मी जी, आप क्या कर रही हो? कैमरे में दिख रहा है, आपका फोटो आ रहा है कैमरे में। आंटी जी, आप क्या कर रही हो? क्या कर रही हो आप? कुछ नहीं है बाबू, देखत रहनी, वहू बगलिया लगल रहला झुमका उमका ना, वो देखत रहनी, ने कहनी नहीं देख ले, ते आई अपने बिटिया का बहन बियाह पर झुमका उमका लेबे के बा, आई लाई जावे। माँ जी, आप जो कर रही थी ना, सब दिखाई दे रहा था कैमरे में। आप ब्लाउज में क्या रखी हो? निकालिए, पहले निकाल के दिखाइए। अरे बाबू, हम ब्लाउजिया में कुछ ना रखे हैं। का ब्लाउजिया में निकाली? हम ब्लाउजिया में कुछ ना रखे हैं। का बताई बहुरिया, जहाँ ई मोटकी भैंसिया जाले, तहाँ नाक कटावा शुरू कर देले, एकदम इतनी बेइज्जती करा देले, का बताई। कुछ हम कपड़ा वपड़ा पहन के आवे ना, यहू की इंसल्ट हो जाले, एकदम बेइज्जती हो जाले, बेइज्जती राम दे। देखा मोटकी भैंसिया आज नया कांड करे हवे, आ कैमरा में सब दिखाई देता टीवी में, आ कहत बा हम ना करे हैं। का रे ललकी, अब तहूँ ऐसे बोलबी, हम कुछ ना करे रे, हम कुछ ना लेले, काहे ना मनती, हमार विश्वास मानू। मम्मी जी, आप चुप रहिए, आप कुछ मत बोलिए। मम्मी जी, आप जितना कर चुकी हैं उतना बहुत है, अब मत कुछ बताइए और मत कुछ कहिए। अंकल जी, झुमका कितने का था, बता दीजिए, हम पैसा दे दें, चलें यहाँ से। हमारा झुमका 70,000 का था, 70,000 दे दीजिए, आप लोग जाइए। आप दोनों बहुत संस्कारी हो और चोरनी साथ में क्यों लेकर चली आती हो? का बताई बहिनी लोगन, झुमकवा तो चोरावे चोराए लेलानी, हमार अंदरवा सोच जियरा घबरात रहा एकदम, हमारे का बताई, एकदम गर्मी उर्मी आए गई लाली हवे। ठीक है अंकल जी, तब चल रही हूँ मैं यहाँ से। ठीक है, जाइए। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून आपसे चैनल को सब्सक्राइब करिए।